तू जा यार। हम बीनब ना, बैठे रहब। हमका तोसे कौनो मतलब है ना, तू के है? गजब बारन गुंडई दिखावत रहे ना, हाँ, हम मर्डर करी थे। गुंडई था ये। वहाँ कहन हम चार चार मर्डर करे ही गोली से। मच्छर मारे ना, उतने मर्डर करत है। कहत रहे ना। तो चली जाए। अच्छा, अब समझे ही बरे हमका भगौता यहाँ ही है। हैं? लावत है। पहले भाग, भाग यहाँ, भाग। कहो। का बा? बेचे के बाद का लेबा पहले तू? हम तो सोचते यार, बेचे के बाद थार लेके ठिकाई जे तब, नहीं तो फिर भाई स्कॉर्पियो, अगर स्कॉर्पियो ना ले पाओ तो बुलेट जरूर लेब। अच्छा। हाँ, तू का लेबे? हम तो सोचत हई ना दुबई जाके बढ़िया से कौनो बड़वार घर खरीदब। ओमन जानता है, खूब बढ़िया बढ़िया लाइट लगवाब एकदम ना, जानता, 3D वाला। अच्छा। कहीं 10-15 करोड़ का तो रहबे करी। ना, हम तो गाड़ी ले लेब भाई, जहाँ जाए वैसे घूमे टहरब। सही है, तोहरो सोच सही है। ले लेबे त फायदे में रहबे, अभी ना तोहरे भाई गाड़ी ना बा एको, और हमरे घर ना बा ना। और जानता है, हम जौन घर खरीदे वहू ना कम से कम चार पाँच ठी नौकर रही हैं। कहो, और का? नौकरो रख लेबे। ए, का होता इतना देर से यहाँ? का हो भैया? तू का करे आया है यहाँ? ए, देखत ना आया है? नहीं, का करे आया है, बोलो बताओ हमका। महुआ बीनता है और का करे? हाँ, तो महुआ बीनता है तो का हियाँ दुनिया भौकाल मारती है सब जनी? अरे बीनत तो वही। बीनत है, बताओ, बताओ, जल्दी बीना। खरीदे के हींगो के दाम ना आने का थी, ओकरे बाद आए हैं भौकाल मारता है उलट पुलट के। ओकर बीना जल्दी यार। या नहीं, पहले शुरुआत करें, बतलाओ। के? पहले अपना का है, बताओ तो है। फटाफट जल्दी बीना, आगे और पे पाँच पेड़ है, चलो हुआ। चला, हमको दो तो आधा मिले इनके। चला। हमरे अगुआ जिन बीना, होमो बीना। अरे तो वो कह दिया, चला जाए, गिरा है, बीन ले। एक जगह बैठी रहा, दूसरा दिन नहीं। हम उठ जाए। छिटिक, छिटिक सब जितना सब बीना खोल के। अरे उनका हमार नाम ना बताया का? हमार नाम बता के देखा, कुछ कहिए ना। हाँ, तनिको डेराया जिन। रोला है तोरे भाई के रोला। जेका कहा उनके घरे से उठवा ली, समझे कि नहीं? हमारे ऊपर तक पहुँची है। हाँ, ठीक है, रखा। और छम्मक छल्लो। तू के है? जानत ना आया हमका? नाही, हम तोका नाही जानत ही। ए गाँव में सबसे ज्यादा हमारे चलत है। काव चलत है? पूरा कहा सब हमारे मानत हैं। तू कहीं के राजा है का, जौन तोहर कहा करत हैं? राजे समझा हमका, राजा से कौनो कमी थोड़ी यही। हमको देखे में तो ना लागत है राजा है। अरे देखे से का मतलब है? काव करत है? मर्डर। केकर करे है आज तक ले? चार मर्डर करे ही। करे होबा, जेकर करे होबा। छोड़ के आऊगा ही जल्दीन, हमारे ऊपर तक पहुँच गया है, पड़ गया है। अच्छा, जब तू जाबो ऊपर ना, फिर आऊ ना पाऊबा ऊपर से। रानी बन के राज करू। चमेला भौजी के धन, उ धनवा का थे, गेहुआ मार लेनी है, बाल बीने के है। सही में? हाँ। चल, चल, जल्दी रोका, नहीं तो क्यों आग बीने लगी। चल, हम आवत ही, चल। अरे, चल बे। ए, बाल बीनत है? तब? हे भगवान, हमका कहन कि हम राजा इंसान ही, अबे जातन बाल बीने दूसरे खेते में। कौन राजा बे? तू जाए बा हियाँ से? कहन हमार गाँव बहुत पहुँच है, हमसे सब डरात हैं। डरात हैं नहीं, अबे हम का समझे? तू जाए बा यार हियाँ से? अरे साथे चला यार, बाल बीने के बता दो, बीनब हम ज्यादा आधा आधा बंटवा लेबे। यार हम आवत ही ना, तू चलबे कि नहीं? ये तोहर भाई है? हाँ, बगलिए के हैं। बगली के हैं? हाँ। तू जा यार। हम और बीनब ना, बैठे रहब। हमका तोसे कौनो मतलब है ना, तू के है? गजब बारन गुंडई दिखावत रहे ना, हम मर्डर करी थे। गुंडई था ये। वहाँ कहन हम चार चार मर्डर करे ही गोली से। मच्छर मारे ना, उतने मर्डर करत है। कहत रहे ना। तो चली जाए। अच्छा, अब समझे ही बरे हमका भगौता यहाँ आई है। हैं? लावत है। पहले भाग, भाग यहाँ, भाग। अरे, एके कहा जिन माना। तार का मानी? जलत सार, जलत हमसे। अबे कहे गाँव सब हमका डरात है ना, तोका जराऊ वाले होइ गए गाँव में। अरे, जरिए ना, बताओ, ये तरक्की देख दिए। अब बताओ, इतना ऊपर ताई पहुँच गया, सब तो जान ला तरक्की तो करता ही हम। तो कौन जरूरत है दूसरे खेत में बाल बीने के तोहका? आराम से राजा के नाई बैठ के खा घरे में। बाल बीने के ना का, ओकरे मुँह से गलती से निकल गया, उ बाल बीने के ना, मतलब बाल बिनवावत है मौसी। अच्छा, एसी बिनवावत है? हाँ, उ हमरे के नौकरी करत है। तोरे के नौकरी करत है? और आओ, चला यार, जल्दी देर होता है, निपोरा ना करे। तू जाबे कि ना यार? अच्छा, तू मालिक है कि ये मालिक है? मालिक क्यों ना, हम दोनों में अधिये बाल बीनी ते थे। कहा थन कि हमरे के काम करत है तू। कौन अधिये भी? अरे यार, बाल अधिये बीनत है, हम तू बेचे के बाद आधा आधा ली थी। तू यार चला जा, मूड ना खराब कर, समझे कि ना अब। इहो कहत रहे, इनके साथ चड्ढी फाटे, चड्ढी लेइहैं ना यार। हाँ। अबे कहत रहे राजा मनई, एक चड्ढी फटा है। जल्दी आवा, चल, चल। अपन खूब बेइज्जती कराते है तू हमसे, क्या राजा हो, महाराजा हो। तोहका साले रुके आ रहा, आवत ही बताई थे। ज्यादा ता दिमाग खराब है। काहे मारता अबे? बता, हुआँ लड़की पटावत रहे यार, तू यहाँ आए, यहाँ कहता चला बाल बीने। अरे, तो हमका का पता तू पटावता है, हम तो जाने ता कि रिश्तेदार है, वैसे बतलाता खड़ा होई। बता, रिश्तेदार से यार हम घमम खड़ा होई बतियाबे रास्ता में? का छाहरे बतलावे का? यार, घर ना लिया ये होई तुमका हम। नंबर यार दे वाली रहीस यार, तू मारा नाश कइ द्या यहाँ। अरे यार, हम ना जानत रहे तू पटावत है। ना जानत रहे, इतना बढ़िया बढ़िया भौकाल मारे के चार ठी मर्डर करे ही और हमारे ऊपर तक पहुँच गया है, सब डेरात हैं हमसे। नंबर देन वाली रहीस। बे यार, हमको थोड़ी पता रहा, तू बार बार उहे कहा था, हम जानत होइत तो चला इत कहबे न करित बाल बीने के तोहका हम। अरे यार, कम से कम तोका सोचे के चाही, कोनो लड़की रहा, उनके सामने इस तरह ना बोले के चाही ना, मारा बेइज्जती कराए द्या। और उन्हें कहा दिया चड्ढी ले गया यहाँ बाल बीन के बेच के। अरे यार, जब ना पता रहा, उहे तो कहा था ही, तो कहत रहे हमसे खरीदे के फटी है। अरे यार, तोसी कहत रहे ना, तो लड़की के सामने जरूरी है नहीं का कहब? अब एक चीज और, झूठ बोल, लड़की जिन पटाव करा, समझे कि ना? अरे यार, हम मान ले, हम कह दी बतलाइन लागे, तोसी उ प्यार करे लाग, तहार शादी होइ गए, तब सच्चाई ना पता लागे। अरे यार, पता जौन बताओ, तब मर्डर करी, ऊपर तक पहुँचा, बाद में शादी बाद पता चला, बाल बीनता है तू। तब तो जाने। अरे यार, जाने तो यार, छोड़ के जाए तो ना, बियाह कैली रहे। काहे ना जाए छोड़ के? आजकल जेकर शादी भरा तो ना, छोड़ के चली जात है। बाल बीने। तू अपन दिमाग ना लगाओ कर, समझे कि नहीं? लेकिन इतना ध्यान दे रहा, अगर अब कोई लड़की से बात करत रहा, ये उल्टा सीधा हमरे सामने बोले ना। कहो। हाँ। मतलब कोनो इमरजेंसी बहुत जरूरी रहे तब उन्हें कहब हम। हमका किनारे में सन किरिया के लिया चला चले, बता देते ही। लेकिन अगर ओकरे सामने बोले एको शब्द ना, कूट देबे। समझ ना है। और पूनम, कैसे इतना दिन बाद हमका याद करू? अरे का बताई सहेली, बहुत याद आवत रहे, हम सोचे आपका हम जाई तो से मिली ना आई, देखो कि आई, ऐसे घूम आई। भले करू आई गयू, और कोनो तकलीफ तो ना भे? अरे, इस तो कौनो दिक्कत नहीं भे, वो का बताई, यही रास्तवा में की जोन बा नाई। हाँ, हाँ। आवत रहे तोहरे गाँव में कोनो बेटहना रहे, इतना मतलब उल्टा सीधा बोलत रहे, छेड़त रहे हमका। के रहे ने वो, तोहका नाम हम कुछ पता है कि नाहीं? अब तोहरे गाँव में नहीं, हमका का पता का नाम है। हाँ, तोहका नमो ना पता, नहीं पता होत ना, हमार देवर इतना हरामी बा ना, उनका जाके हाथ गोड़ तोड़ डावत अगर बताई देइत तो। अपने आप को बहुत लगावत रहे ना, कान अभी तू हमका जानतू नहीं, हम राजा इंसान ही। अच्छा? हाँ, कान हमरी नहीं केहू ना, गाँव में पूरा हमसे सब डरात हैं। अच्छा, अच्छा, रुका, बोलाई अपने छोटकऊ तो। भैया। हाँ भौजी। हियाँ आवा तनिक तो। रुक जा, गोबरो बहावे दे तू। जल्दी बहाए ला गोबर, हियाँ आवा, जरूरी है। काम हम लागत करत है ना। हमार देवर सब काम करत है, दुआरो बहारत है, गोबरो बहावत है, ना रहित ना बर्तन उर्तन धोए लेत, खेते ओते गई रहित, गेहूं काटे चाही ओए बनाए लेत है। सही है, काम करत है। हाँ भौजी, बोला। कहत ही भैया। हाँ। हमरे सहेली आवत रही ही, गौना के अपने पता ना कौन कुत्ता कमीना हरामी बेटहना कौन बाटे, इनका बहुत उल्टा सीधा बोलत रहन ही। तनी जा देखा इनका लिया के ना ओकर चेहरा ओहरा चिन्हवावा, ओकर हाथ गोड़ तोड़ के तब आया। अच्छा। हाँ, अब बिना हाथ गोड़ तोड़े आया जिन, नाई दोबारा बताओ कैसे अइहें हमरे गाँव में। रहाई देब। काहे रहाई देई? एनहिन तो है ना, और के है? एनहिन रहे ना। कहो, तू इहे करत है? हमका पता ना रहन भौजी। अरे तो हम कहा थे, चाहे पता रही हो चाहे ना रही हो, केहू क बहन बिटिया ऐसे छेड़े के चाहे तोका? ना है। तब? कहीं हम तीन तीन मर्डर कई के आई है। चार ठे कहे रहे। हाँ, ये चार ठे कहे रहे। तोहर दिमाग खराब भा का? ऐसे कहत रहबे ना तो केहू ले जाके जेल में डाल दे। मर्डर कई के आए हैं। करे हैं का? कुछ ना करे हैं, अपने आप का भौकाल बनावत है नहू बहुत। हाँकत रहत है हमरे सामने, हम तो सोचे सही सही, वैसे यहाँ पर बेकार हैं। बहुत झूठा है। जा बहावा गोबर ओबर, बचा हो जाए। ये है तो गोबरे बहावा जा। कमो अमो बहुत करत पर मयाइत बहुत, का करी अब। हमका का पता तहार देवर हन, ऐसे देखत हूँ, एक जने और इनकरे सथुआ रहन है, बल्कि कहन चला बाल बिनिया, जाता ही ना रहन है। ओनही कहीं में गओ रहा होए, बाकी त हमका नाय लागत ऐसे अभी न बियाह हुआ करे कहत रहे। अबे कहिस भौजी हम बियाह ना करब, आई जइहें हमार मेहरारू तोसे झगड़ा उगड़ा करे लगिहें बहुत। ना, इनकर शादी उदी कराई दे, समझू ना, तो ऐसे जिहिन के देखिए ही के पिछुआए रही, उल्टा सीधा बोलत रही, का मतलब है? बात सही कहत हो, जब ऐसे इनके आदत होइ गया, बियाह करवाइन के पड़े। और का? कहत ही तुहिन ना कइले। नाहीं, हम नहीं इनसे करब। का बा, नीक नाइन का? नाहीं, हमका ना नीक। चला ठीक है, फिर देखा जाए। चला घर में खाना पीना खावा जाए फिर। चला। आवा।